वीडियो को लास्ट तक देखिएगा। चाचा, गोड़ बहुत मजा आएगा। खुश रहो भैया, खुश रहो। कैसन गोड़ धरत है? नौकरी पाइए चाचा। नौकरी पाइए? हाँ। का रे, 10 में पढ़ाइए छोड़ दे रहे, नौकरी कैसे पाइए? अरे चाचा, 10 में पढ़ाइया छोड़ दे रहे, लेकिन रोज सुबेरवा उठ के दौड़त रहे ने, दौड़िया हमार निकल गए। दौड़ में नौकरी निकाल के लै ले है? हाँ। चल अच्छा ठीक है। ए भैया, ए सुन। का? का रे सारे यार, फर्जी हमें बतावत है कि सही में नौकरिया पाए है? अरे चाचा, सही में पाए है। का भाई, ज्वाइंट होए वाली हो नौकरी? हाँ, बिहान जाब ट्रेनिंग पे। ट्रेनिंग पे? और का? सुन, सुन, सुन। का मर्दवा? सही बता भैया, नौकरिया पाए है कि ना यार? अरे मर्दवा, तू चाहत का है, ना मिले नौकरिया? नाही, नौकरिया ले ठीक हो, हमार झूठा बीपी इतना हाई करत है। अरे पाए है सही में, चाहे जैसी जाए पूछ ला। जो अच्छा, सारा नौकरी कैसे पाई है? नहीं हो रहा। का रे सोनुआ? का हो चाचा? तोरे झिंगना में झगड़ा भवा है? अरे झगड़ा का मर्दा, कतल के नौबत आई ले, झगड़ा तू कहत है? कतल के नौबत आई रहा है? और का? सारा उ नौकरी पाई है। ऊ मर्दवा कहाँ से नौकरी पाई, ओकरे ऊपर हम मुकदमा करे, नौकरी लेवे देबो के हम? अबहीं ना रहा, सारा उ हमार गोड़ धरे से कहा, "चाचा बिहान हमार ज्वाइनिंग हो, ओकर छानबीन करा, और नहीं तू नौकरी ले ले, फंस जाबे तो आई।" अरे चाचा, नौकरी ना पाई मर्दवा, मुकदमा जेकर ऊपर है, वो कैसे नौकरी पाई है? जा, जब मुकदमा कही तोहार खुदे केस छानबीन के कही के तोहरे ऊपर मुकदमा करी, तब तोहरे समझ में आई ने। सही कहत है? सही कहत है, ओकर सारा जांच पड़ताल करा, नहीं तोरे समझ में आई जाई। हम जात ही उनकर अब्बे फाइल निकरवाइब ने। जा फाइल निकरवावा ओकर। साहब नमस्ते। नमस्ते भैया। साहब, ये एक ठे फाइल है, ये मनई से हमसे झगड़ा भइल है, इनके ऊपर हम मुकदमा करे रहे, का मुकदमा खत्म होइए का? लावा देखी। नाही, मुकदमा चालू बाटे। अच्छा साहब, एक बात बताइए, जब केहू के ऊपर मुकदमा कह दे, मुकदमा चलत हो, तो वो मुकदमा के समय का नौकरी पा सकेलन? अरे यार, मुकदमा चलत बा, नौकरी कैसे पाएंगे? या तो सुलह करे, या तो मुकदमा खत्म होए। लेकिन साहब, ये जेकरे ऊपर हम मुकदमा करे, ये नौकरी पाई है। अरे यार, नौकरी कैसे पाई है? ये ले ओके फाइल दिखावा, कि तोर ऊपर मुकदमा चलत बाटे, तू नौकरी कैसे करबे? ठीक साहब। ए चाचा। का रे? अरे वह जवन तू कह रहा गए पता के कावत है, कहा था जब मुकदमा उनके ऊपर नौकरी कैसे पाई है? तो हमसे का कहत है, जाके ओसे सारे से कहा। चला तोहरे समन में कहत है हम। चला। ए झिंगन। का चाचा? ए देखा तोहार सबसे बड़ा दुश्मन आए हैं। का करे आए भैया बतावा? सुनत ही तू नौकरी पाया है? बिहान जात है ज्वाइनिंग पे। कहाँ ज्वाइनिंग पे जाबा? तोहरे ऊपर मुकदमा करे ही। हम गए हैं साहब के फाइल निकलवाए हैं, तोहरे ऊपर बहिन मुकदमा चला, तू नौकरी पा ना सकता। ओ चाचा, तू हमार पड़ोसी रहे, तोहे हम बता दे, तू गया न लिया चला आया। अरे मर्दा, तीन गोड़े कूदत आवत रहे कि हम नौकरी पाइए, हम कहीं यूज बता दे। अरे, तो हमहू बहुत चालाक है, हम नौकरी वोकरी कुछ ना पाए है, जाने? नौकरी ना पाए है? हाँ, कम से कम ई तो अब हमें पता होइए के के हमें देख के जरत है, तू राजू सबसे ज्यादा जरत है हमें देख के। मैं सारी नहीं तो। मर्दा झूठा है, मैं कचारी।